यमराज। हाँ। ये हमका लागत है जौन वो नाथू के माई मशीनिया चलाए देने, हमका लागत अपने यमलोक से हियाँ मृत लोक में बारिश होइ गया है यार। हाँ यार, अपने हियाँ नहीं बरसा है यमलोक में, हियाँ तो बहुत बारिश होइ गया है। अरे तो अपना सब तो बरसवावा जात हुआँ से। अब बरसवावा जात है यार, लेकिन इतना थोड़ी बरसावा जात, हमारी तो दिक्कत होती है। यमराज कहत है यार, जेके हम तू आए यार जियरा ले, हाँ। उन्हें तो मिलते ना यार, कैसन काम हो, ऐसन हेरे लागत, अब तो हमार तो हो चुका ही है में। हाँ यार, देखत ना गाँव उनके का है, 1.5 घंटा से हेरत है सेवारी सेवारी। ए रमेश वर्मा और महेश वर्मा, नहीं दू जने यहाँ, हाँ। यमराज। इनका एड्रेस नहीं पता है कौनो, कहाँ रहत हैं? अरे तो वो लोकेशन तो वही आ गया है, लेकिन जब मिले तो। कैसे मिली है, कैसे हेरा जाए इनका सबे का? अरे तो हमहू तो, तू यमराज है तो हम चित्रगुप्त ही। अरे तो जानत है चित्रगुप्त है, लेकिन ऐसे हेरवा उबिया सेवारी सेवारी तो फिर होइ गया, हमार तो ड्यूटी कर चुके हैं फिर। का करबे, कौन हुआ, हम तो जेके आए यहाँ जीव ले लेके चले गए है ऊपर, हमका तोहका। पहले मिले तो कि लेके जाबे कर दे। साहेब, ऊ साहेब मरे याद आ जाता है यार। कौन साहेब? चला हो ये यमराज। हियाँ मृत लोक बड़ा खुजली होती है हमरे तो। खुजली होती है? अच्छा तब या होई फरा बा हो चित्रगुप्त। कानी का बा साहेब, हे इतना बड़ा बड़ा फरा है। लटकत है तो। जैसे का थे बुढ़वन का, ओ, मतलब जैसे लटका बड़ा बड़ा वैसे लटका है, का है मतलब? हाँ, एका धरती लोक वाले जानत होइहैं का बाटे। पता ना है का बा ऐसा है। यमराज। हमका तोहका का करे के है? यमराज, कान क्या काटत ओटत है हियाँ बहुत। अरे खजुली होइ गया है, ऐसे करबे तो। यमराज, हियाँ आवा। ये मृत लोक में ये का चीज अटे? कोनो विचित्र प्राणी अटे पावा जात है हो। का हुआ यमराज, एकरे निचो कान क्या झूलत है दुई ठी? कोनो हमका लागत पशु अटे ही लागत है। पशु? हाँ। पता नहीं हो। ए यमराज, ई तो हमका मारत यह है काहे का? हट रे। हाँ? अरे हट रे। अरे तो हम चित्रगुप्त ही, तोहरत प्राण जाए, जाने रहू। अरे। प्राण ले आया कि दे आया? यहाँ चित्रगुप्त मार दिया है। चला यमराज, छोड़ा एका। चला हम लिया चलिए का? चला मारा गोली आवा। तो हमहू मारत दिया है यार। चला हियाँ से, नहीं तो लेक बजा देख पड़ गए। ए यमराज। हाँ। हम तो कहते चाहो चली मृत लोक, हियाँ बड़ा खुजली होती है। यार हियाँ धरती लोक में बड़ा अजीब अजीब चीज है। ई का बा? का भाई यमराज, ई सब? बड़ा बड़ा है यार। एका देखी का अपने होथा में हम? देखा का बाटे? We can also select the what is कटहर। मतलब? कटहल। ई का होत है? कटहल। ए, रुका। Using shift arrow the is parking the covering select of the under using right place, cross the park to खाई। इसके अंदर कोवा होत है बीज। अच्छा। वही पाकत खावा जात है। अच्छा, ई फल आटे। फल आई। एका तोड़ लीन जा, लेके चला जाए ऊपर मृतलोक का। हमरे तोरे खिया के खाबे नहीं करे यार। अरे काहे ना खाएंगे? देखे ना, यहाँ खाइए का? तोहार पटरानी खाइए, हमार पटरानी खाइए। आय हाँ, आधे हाथ देबे करबे। लेब तो पूरा लेब, ना एक कौन देब। अरे तो हमें का वहाँ तोड़ लीन जाता है, खी है, खी तोड़ लीन जाता है यमराज। जस तोहार मन का है। तो कहाँ? चला कहीं तोड़ा जाए, पहले चला जेके जियारा लेके यहाँ उनका हेरा जाए। यमराज, दुई मिला सोत हाँ तो देखी है ना इतने में है ना? चेक करा। चेक करी? हाँ, चला। ए, ए बालक। उठ, ए, हट बे। इन्हें तो यार मैं यमराज डांटत हाँ। अरे यमराज आए हैं, यमराज, हम चित्रगुप्त ही। उठो। का बा यार? तोहार जीव ले आई हम। महाराज, अबे हमार भैंसियो ना बियान है, जौन घिउ ले आए है। ई तो कहा था। घिउ नहीं, जीव ले आए, जीव। यम ही हम, यम। यम, हम चित्रगुप्त ही, हम तोहार जान लेब। कौन बे, यम आए है बे? अबे तो महाराज, हमार बियाहवो ना भा, हमार जान कतो होइहै? कौन जान कहा लेता है बे? ये हमको लागत जो यहाँ सब चुम्मी चाटी करते हैं, वही जान की बात करता है का ये सब? हमहू लागत है, इनका समझावा। उठ बे। के है तू सने? अरे हम तोहार प्राण ले आए ही, तोका मृतलोक लइ चलब। प्राण ले? तो महाराज जागत हो, यम से आए ही। जगाई दे है। अरे सोइबे का यमराज, हमार सबके दुनिया ड्यूटी लगा, तोका दुनिया के हम तोहार जीव लोग ऊपर लइ जाब, जान, प्राण। समझे? महाराज। महाराज, हम आँख से मारे में पहुड़े रहे, तब वो हेर ले है। ते अरे हम सब अंतर्यामी यही, समझे? हम कुछ भी के जहाँ रहे पता लगाई लेब। अंतर्यामी का भाई, 1.5 घंटा there he Sewari Sewari. अरे, ए महाराज। बोला जी, हम तो बस। का जाबे ऊपर ही चला, 10 बिस्सा बंजर दे दी तोका सबका। यहीं अंजर बंजर देवा दी का तो का जाबे बे, फालतू हमका सब ले। अरे हमार सबके देखा था, हुआँ हमका जौन राजा भेजे हैं, हमार सब यमराज, हम चित्रगुप्त, हमार ड्यूटी ला, तो सबको हमका लइ जाए, हुआँ हाजिर करे का है, तो सब हुआँ काम है। 10 बिस्सा दे देते ही जोता बोवा, बेफालतू जाबे। महाराज, लेकिन हम तो कभू गलतो काम ना किहे ही। तो यही बिना तोका आया ही हम सब लइ जाए। जे अच्छा काम करता है, उन्हीं के लाइन जाता है, जे गलत काम करता है, वो हियाँ रह सकता है। ये कलयुग में जे कौनो काम देवे का हुआँ? हुआँ काम वही तो है, ये हुआँ काम तो है। का? ये कलयुग में का होता है, जे जितना पाप करे, वो जान ला यहीं रहे, जे अच्छा काम करे, ऊपर जाए। वो एक लइ जाब हम। तो महाराज, छोड़ दे, पापे करब हम। महाराज, पहले दुइ गदा मारेंगे, जान निकाला जल्दी। अरे का करबे? महाराज। ले चली? रुका महाराज, घर बताए आई। अरे घर बताए का तू? हियाँ बताओ तो ना, ना, यहीं तू यहीं रहे, घर वाले सब पता पाई जाइए। महाराज, रुका रहा, रुका रहा, एक बात और महाराज। का? ताते ऊपर पंखा के व्यवस्था है कि ना? बहुत गर्मी लागत, घर आई बोले हम हियाँ एक पहुँच रहे। हुआँ सब कौनो चीज दिक्कत न रहे, समझे? खाए पिए कोनो टेंशन ना है। खाए हुआँ हम सब कुछ जान ला, खाए पिए ना, हुआँ सिर्फ हवा खाई थे। एसी ओसी लाग है ना? एसी ना बतावा ता तो का वहीं सिंह सब लागे कुल। तो महाराज, हमें सब खेत एसी लागी है। हियाँ कटाई नीचे पहुँच रहा, हियाँ कौन एसी लागा है? अरे, ये देसी हवा आवत है। महाराज, देर न करें, इनका मारा, तू कहता प्राण निकाला, जल्दी लाई चला, नहीं तो। महाराज जी का भा? कवन गदा लेके आया है तू? डुप्लीकेट दे देन का यार? जा महाराज, तू बता, गदा, जवन गदा लेके आया यार, जाए गंते गिरती है, तो आ गदवा तो का जान ले जाबे तू। पकड़ा अब। महाराज जी, महाराज ले आए, चला हम सब चलते हो इसे। चला, उठा चला। महाराज इनका ले आई, हमका छोड़ दे। रथा ना लाया है। अरे हम सब ऐसे उड़ गए, ऐसे साथ पकड़े, ऐसे तो ऐसे जीव निकाला, ऐसे चला चला। हेलो। महाराज जा, हम महाराज, हम चले गए। ए, चाहू चले, चल ऊपर तो काम है, चल। महाराज, हमें अकेल चले कि नहुक चले गए? महाराज, हमका हेनहू का, हेनहू नाम आया है। 16 तारीख, महेश रमेश, डेथ ओवर। ये महाराज, एक्सपायर डेट हुई है। ई मार लड़किवा का करे? हाँ, तो डेट एक्सपायर हुई है। यही रे भैया, हम जात ही हैं, जात ही हम। हमार सब बोए होए खेत बारी ना, जात ही हम सब नहीं। अरे यार। अब तो आ, चला जल्दी। अब तो आ, हुआँ तुरंत ड्यूटी लगा गया। You can apply for the you different and kin pin numbers like 2 A123। हाँ, महाराज, पहला चला जाना है। इंग्लिशिया बहुत तेज कहता है। अरे, इंग्लिशिया हमहू भाई ऐसे रहे, अरे नवराज हमहू लेके चला गए हैं। इंग्लिशिया हुआँ कमी है, इंग्लिशिया के। कहाँ सीखे हैं? इंग्लिश, चला, चला, फिर ले चला। चला, चला, चला इनका। इनका ले चला। अब ऐसे उड़ा लीजिए का, महाराज कटहरवा तोड़ ले मन का है। तू तोड़ा, हम महाराज है। अरे तो हम तोड़ दी महाराज, लेकिन हमका सब छोड़ दे, फिर हमका सब जिन लग जाए। एक संती दू ठी दे, छोड़ दे, हिमा छोड़ के लड़कियों बा। एक के शर्त पे छोड़ब हम तोका सबका। हाँ, बतावा। जितना हो सके हियाँ पाप बढ़ावा खूब, पाप। हाँ, पाप करब अब। हाँ, कितना हो पाप करा, सब परेशान करा, समझे नहीं? नहीं भाई। अगर हियाँ कलयुग में रहे के है तो। हाँ, ठीक है महाराज। का कीन जाए महाराज? करिए पाप। हाँ, बराबर पाप हो, बराबर टेंशन ना ले। ये रोज दुई आदमी, तीन आदमी मार। जैसे मान ले कि शादी ब्याह बा है, नहीं मेहरारू है, तुरंत ओकर लेके गायब कर दिया। गायब हो गई। गायब, टेंशन ना है। यही सब पाप है। डोली छूट गई। जेकरे घरे में खुशी है, ओकरे घरे में झगड़ा लगाए दिया। ठीक है महाराज। ये हो जाए। महाराज, सब मंजूर है पाप करबे, उतने जान ले दिन ज्यादा। जेकरे घरे के सामने बड़वार दुआर है, ओकर भट्ठा माटी बेच के ओकर गड्ढा करवाए दिया। ठीक है, पापे करब महाराज। आ केहू मान ला दुआरे जैसन कहत ही भैंस गोरू है, ओका हुआं पकड़ के जौन साँड़ छूटा ओका बांध दे, बरधे बांधे साँड़। ठीक है। यही सब करबे तो तब तो भूल है। महाराज, बड़ा अच्छा लागत है। अच्छा महाराज, तो वो छुई सकी थी? ना, ना, हमका छूबे जान ले भसम हो जाबे। भसम हो जाबे। हमका छूबे तो जान ले जीव निकल जाए। ऐसी अच्छा ना छुआ यार, बच्चा ना हो जाए। हाँ। ठीक है, चलिए हम सब। चला फिर। इतना पाप के है, चलत ही। खेतवा ना लेबे 10-20 सौ। अगले दाएँ आउब तो। कट, कट, कट।